हमेशा भूख लागे रहत, जब देखा जब या खरानिन त रहत है। का जानी का भुखड़िन आइ गए। अरे छोटकी, यही भी त नहीं कहा जात है, लरिका अहीं भुखात ही त रोबे करिहैं, इमे भी त कहे कौन जरूरत ही। अब सुन लिहैं नंद लोग त उनका थोड़ा सा अच्छा न लागी, काहे कि हमें लरिकन का पेटे खातिन कहती हैं, ये भी त ना बोला कर। चुपा रहो बिटिया, देखो अब खाना बनत है, देखो भात चुरत है और दाली चुरी गए और रोटी बेली जाती है। अब देखो निखारी सबका खातिन, सब जने खायो बैठ के, ठीक है? ए, ठीक है माई, हमका दे दियो, भूख लागी, जल्दी से खाना। हाँ ठीक है, अब देखो दीन जात खाना, ठीक है? हमहू खाबे माई खाना। अरे तुमहू का दीन जाई, काहे लिए, सबका दीन जाई, सबका काहे, सब लरिका बैठी, सबका साथे निखार दीन जाई बहिनी। अरे भौजी लोग, खाना बनि गवा हुआ त निखार दिया, हम पंचन का खाई। अब नहीं बनि गवा, देखा बनाई था, भात चुरा था, दाल चुरी गए, रोटी अबे बनाई जाती, थोड़ा बेरे और जौन है कि शांत रहा सब जने। अब देखा निखारी सबका एकंठे, अंगना में बैठ के खाई लिहा सब जने। अबे तनी बियार होई गई, 11 बजे, तब बनी नहीं बा खाए का। तो 11 बजे कौन बियार भई? का अपने ससुरे में यहाँ 11 बजे खाई लेतू खाना, पूरा धंधा काम करे बिना, सबका खवाए बिना? अरे तो ससुरे मइहाँ नहीं खाइत ना, तो न मइके मइहाँ तो खाबे करब। ससुरे मइहाँ तो 12-1 बज जात काम धंधा करत करत, ओई के बाद कहूँ खा के छुट्टी मिलत 1-2 बजे। अरे तो बच्ची, ससुरे में 1-2 बजे खाए के छुट्टी मिलत, हियाँ अपन 11-12 बजे खाए लिए। हियाँ तो धंधा रहत भौजइवे, सब जनी धंधा करती बच्ची, हमहू पंचे मनई नहीं आहिन, जवनी तना तुम ससुरे मइहाँ करतू वही तना हम अपने ससुरे में करित। अब बनाइत खवाइत, पूरा काम धंधा करी तीनों जनी मिली, तो रह जाओ थोड़ा बे इंतजार कराओ, बे दई था फिर। जब देखा जब इनका पंचन का खाने नहीं बन जात, तीन तीन जनी बनावन जुटी रहती। का जानी वह चूल्हे में का करा करती घुसी तीनों के तीनों। का करी बहिनी, ससुरे मइहाँ यहाँ त नरक रहत। ससुरे में आजादी वह नहीं जौन मइके मइहाँ बहिनी हवे। मइके में जाओ, परे परे खाओ, हैं, ना कोई काम का करे मतलब, ना कोई धंधा कहे, ना कोई कहे वाला, ना सुने वाला। मगर ससुरे मइहाँ बहिनी, वही आई भी ताना मार के चली गई, सासू आई भी ताना मार के चली गई, सुनाए के चार बातें, नंद आई भी चार गारी सुनाए के चार बातें चली गई। यहाँ रहत ससुरे में, चाहे जतना करा, कौनो नाम निहार बहिनी नहीं रहत। अरे तुम खुदे जिज्जी बड़कई न बोले देतू, तुम ना हमका पंचन का बोले देतू, ना खुदे तुम बोलतू, नहीं तो 1 मिनट में सुद्धा कर दे नंदियन का। अरे का 4 दिन का आवा, का लड़ाई भिड़ाई वही में, अच्छा नहीं लागत ना ये सब। एक बात बताई बड़कई जिज्जी, हम तो अपने मइके जाई तो हम तो कहू का परेशान ही बीत नहीं करी, के बीत कहू परेशान करी, अपने भौजाईवन कही जौन बना के दे देती नी की तरह खा ले खुशी से, राजी खुशी से। हाँ, हमहू खुदे राजी खुशी से खा लेते तो नौटंका नहीं करे कि उनका दूसरी चीज बनाओ, उनका दूसरी चीज बनाओ। अरे हम खुदे नहीं करी तो, मगर अब हियाँ परा है तो करे का परत बहिनी, का करे, नहीं टोला मोहल्ला हंसी, लड़ियो भिड़ियो तो सबका हंसी, का करे। हमरी मधुर ऐसी बोले हो, पिया हमसे न बोले। हमरी मधुर ऐसी बोले हो, पिया हमसे न बोले। हमसे न बोले पिया, हमसे न बोले। हमरी मधुर ऐसी बोले हो, पिया हमसे न बोले। हमसे न बोले पिया, हमसे न बोले। हमरी मधुर ऐसी बोले हो, पिया हमसे न बोले। बोले की खातिर बगिया में गईली, धई के मलिनिया का भेष हो, पिया हमसे न बोले। हो धई के मलिनिया का भेष हो, पिया हमसे न बोले। हमरी मधुर ऐसी बोले हो, पिया हमसे न बोले। हमरी मधुर ऐसी बोले हो, पिया हमसे न बोले। चलो भात बनी गवा रे, चलो खाओ, सबका परसो निकाले खाए सब जने। अरे मोटकी, चलो तोर भैया त्योहारी लावा होली, चलो दुआरे खड़ा देख चले मिले आए। सही कहा अम्मा, भैया आए का त्योहारी लइके? हाँ तो भैया आवा है, बहुत सारी सामान लावा, चलो चल आजा बाहर आजा। छोटका मंझिला खाना दे दी इनका पंचन का, हम जाई देखी जाए भैया काय काय लावा, तुम पंचे आ जाए फिर। ठीक है जिज्जी, ओके ओके, हम खाना दे देबे। बड़ी अंग्रेजी सीखी गए। आओ भैया, कैसे रहनी की तरह रहे? अम्मा, अम्मा ठीक है हुआँ सब? गुटका खिया त्योहारी पहुँचाई दी है भैया। अरे दीदी, गुटका खिया के बाद में पहुँचौबे, पहले बड़काई दीदी, फिर छोटकाई बहिन। अब का हुआ, शुरू से तुम्हरे हियाँ तो पहले दे त्योहारी, ओके बाद ही बुआ खिया फिर जाबे। अरे भैया, नई नई शादी भे गुटकी के, वही के हियाँ पहले पहुँचावे के चाहत रहा त्योहारी, हमें हियाँ लौतू चाहे ना लौतू। अब हमार तो पुरानी होई गए, मगर वही के खिया नई नई, वही के खिया भैया लई जाए के चाहत रहा तुमका पहले, ओनात होई ससुरे वाले सब। अरे ऐसे कैसे पुरानी होई गए? मरते दम तक का मनई त्योहारी नहीं भूलत। त्योहारी तो बहिनी बिटियन का दीन जात, चाहे पुरान रिश्तेदारी हो जाए, चाहे नई रिश्तेदारी हो जाए। गुटका खिया जइहें, काहे टेंशन लेत हो मोटका, जइहें गुटका खिया। ये मझिलई जिज्जी, देखो कतनी सामान लावत है मोटका जिज्जी के भैया। हमार पंचन के देखो कब आवत है, कब नहीं आवत है। इनके तो त्योहारी आ गए, हमार पंचन के नहीं आई अब्बे। हाँ, सामान तो बहुत लावत इनके भैया, बहुत द्यात है सब चीज। देखो जिज्जी खातिन पिचकारियो लाई खेलै खातिन। अरे पिचकारी लड़िकवन खातिन लाए कि बड़कई जिज्जी खातिन लाए? जानत घर मा दुइ दुइ ठे लड़िका है, नान नान, उन खातिन लाए, कलुआ पिंकी वहन के खातिन। अरे भैया, गोझिया अम्मा बनाए के भेजिन का परात भरि के? हाँ, गोझिया भेजिन, कहिन लियो, गोझिया लिहा जाओ, बनावे के ना परिहै गोझिया। अउ ई बैगन मइहाँ पापड़ बनाए के भेजिन, अउ दूसरी बैग मइहाँ जौन है सूजी अउ शक्कर खोवा भेजिन, केहू बनावे के बनाए लिया है। अब इधर पिचकारी लायन है, अब देखो का रंग वंग लायन है, ये डब्बा मइहाँ सब पाए का है, होली खेलै का। अरे भैया, बेकार परेशान भई रहे अम्मा, बुढ़ापा मुन्हो परेशान होती हैं। अउ भैया, ओमा गुब्बारा गुब्बारा काहे ही लायो? अरे दीदी, नहीं जनतू, वही मा जौन है रंग भरि भरि के मारा जात है पिच्चा पिच्चा, तो वही खातिर वही लायन खरीद के कि अपन लड़िका है जौन है खेल लिया है, तो महू पंचे अपन खेल लिहो, बड़े लड़िका सयान सबे खेलत ही। अरे भैया, अतना परेशान हुआ कौन जरूरत रहा, बिना मतलब का परेशानी में परेशानी भयो, अब पैसा रुपया खर्चा कर्यो, हैं? ये सब ना करा करा कुली, जौन त्योहारी आए गेहूं अपन दई दिन करो, ये सब ना लावा करा। हियाँ गोझिया ओझिया खुदे बनती, बनी है सब त्योहारी में, यहाँ अतना बड़ा हमारा परिवार है, आ पापड़ वापड़ बनी है, ये सब ना लावा करा भैया। अरे असक असक ना लावे, जौन बहिनी बिटियन के चाल चलन आए बताओ, दियन का पारी। देखे बहिनी, देखे बुढ़िया कतना लालची नी, देखे, मतलब हम अपने भैया से मना करी तो बुढ़िया कहा तनी असक असक ना दिया है। अब बहिनी कहूँ रुपया खर्चा करो भाईवन से नीक लागत है, हैं? अतना बड़ा हमार परिवार, गोझिया लाए, पापड़ लाए, बेचारा वो अतना रुपया खर्चा कर दिहिन। अब पिचकारी रंग सबे कुछ लाए, नहीं नीक लागत बहिनी। हर त्योहारी में यहाँ भाई भोरे होई जाए, लावते लावत दो चार बहिनी हुए तो भाई तो यही अधमरे होई जाए साल भर में। का भवा दीदी? हाँ, अरे कुछ नहीं भैया, लियो हाथ गोड़ धो लियो, अच्छा जग मा पानी लान, ले पनपिया पिया खातिन ले आई फिरी। अरे नाही दीदी, पनपिया अनपिया ना लाओ कुछ, चली गुटका खिया उन्हों खिया दे आई चले त्योहारी। अरे नहीं, असक असक भैया, पी लियो पानी वानी पी लियो, फिर जाओ अपन गुटकी खिया चले जाओ। अभी नहीं देखाती छोटकाई दीदी, मंझिलाई दीदी कहाँ, वो दुई जनी कहाँ है? भैया नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते दीदी। अब बढ़िया ठीक है, तुम पंचे देखा, तुम्हारी सबके खातिन तई पिचकारी रंग, जौन है गोझिया पापड़ सब लइके आन, सब जनी मिली के अपन खाए लिहो, अपन होली होली खेल लिहो सब जनी। अच्छा ठीक है भैया, होली काहे ना खेलबे, गोझिया ओझिया काहे ना खाबे भैया, ये तो बहुत अच्छा करियो ले आयो। अरे बेकार परेशान भय रहा भैया, ये सब ना करा करो, देखो बड़कई जीजी मना करती हैं, कुल इतना खर्चा रुपया ना करा करो। असक असक रुपया ना खर्चा करें, जौन रीत या अपन द्या है ना, भौजी कहिया भाई तो द्याबे करिहैं, अपनी बहिनी कहिया वो तो दियन का चाही, असक असक ना रुपया खर्चा करें, तो खर्चा करे का, बहिनी जहाँ बेही जाता खर्चा हमेशा जिंदगी भरी करे का परत है। देखो अम्मा, भौजी खिया से कुल अतनी सामान आई इनके नैहरे से, हमहू कहिया कुल भौजी इनसे कहि दिया गोझिया ओझिया बनाए के धरे, पापड़ वापड़ हमरे ससुरे भेजवावे त्योहारी, इतना खूब भेजवावे, पिचकारी इचकारी रंग वंग लइके। देखो इनके पंचन के नैहरे से आवा सब कुछ यही तना। तो कौनो जरूरी का कि हमरे पंचन के मायके से आवे, जतना तो वतने कुल तुमका दीने जाए। सबके हैसियत अलग अलग होत बच्ची।